सुनत है? ये रिंकिया क अम्मा, सुनत बाटे? हाँ, हाँ, सुनत बाटी, बोलो। कहित हई, हम्मे तनी भर काम बाटे, जाइत बाटी हम। काम तो ठीक बा, लेकिन जात कहाँ बाटे हो? अरे, जरूरी काम बाटे, आधा एक घंटा में आई जाब। ठीक बा, जाओ। देखो, इतना हमारे घर में हमार चलती बाय, बिना पूछे के बाहर नहीं जाई सकत बाय। चलो, हम अपन चाय के मजा लियाई। अरे ललका, ए ललका, लियो, एनही कमी रहा। आवा जीजी, आवा। का हो ललका, का करत बाटियो? और आजकल अइबो नहीं करतियो, का बाती बाय, कहाँ रहलियो? अरे जीजी, टाइम नहीं मिलत हमें, का करी, बैठा। अच्छा, अच्छा। तब हो ललका, खाना वाना बनाई भइउ कि चाहवे पियत बाटियो अकेला अकेला? अरे जीजी, उ तो कब्बे नहीं बनाई भयन। ये ललका दुल्हनिया, सुन बाटे? हाँ, बोलो अम्मा, का भाई, बोलो। कहित बाटी, भूख लाग बा, जा खाना निकाल दे तो खाई ली। देखत बाटी, बैठ के बतुआइत बाटी तो जरूरी बाटे। आ जाओ, अपने निकाल के खाई लियो। जब देख ली है कि दुई मनई बैठ के बतुआत बा, तन से देख नाई जाला। हाँ, नहीं तो जा निकाल के खाई लियो। अरे तो काहे रिसियात बाटे रे ललकी दुल्हनिया? हम जाइत बाटू निकाल लेबे, काहे गुस्सात बाटे तब? अब जा निकाल लियो ना। हैं? हाँ जीजी, बोलो, का कहत रही तू? ये ललकी, ते अपने बुढ़िया से ऐसे बोली दिया ले। आय, अरे खनवे तो मांगत रही, जाके निकाल के दई दिया होतिउ। या जीजी, चाहे कुछ कही, इनके लोग हमार कुछ कही नाई पइहैं। हाँ, अरे जवन हम कहिला ना तवने मानी जाला हमरे घर में। काहे? अरे जीजी, काव बताई तुम्हें, जानती नाई तू, अब तुही से अपन बड़ाई करी हम। या बहिनी, हम काव जानीला। अरे सुखे भैया, तू कहाँ जात बाटे हो? अरे मोटका भौजी, है रिंकिया के पापा, अरे इन्हीं के बोलाइन है, हमें कहूँ जाए के रहा, तो वहीं हमें कहिन आओ तनी भर काम बाटे, तो हम कहेन चलो आइत बाटी, 10 मिनट में हमहू निकरित बाटी, तो वहीं जल्दी जल्दी में रहेन, जात रहेन। का? कौन काम बाटे? हमें तो नहीं कुछ बताई देन है। अरे ललका भौजी, कुल चीजिया बताई नाई जाला, चलो हम जाइत बाटी। ये ललका, तू तो कहत रही हमरे घर में जवन हुआला हमसे पूछी के हुआला। तू तो गुण ही पता चली, कौनो भी काम करनी हमसे बिना पूछे आखिर कमवा करी कैसे? और कौन काम ऐसा जौन हमसे बिना पूछे? ये ललका, अब बरबराने कौनो कुछ हुआ ही नाई, हम जाइत बाटी अपने घरे बहिनी, हमरे घरे केउ बाय नाई। देखित बाटी फोन लगाई, कहाँ गई बाटी। हेलो, हेलो, कहाँ बाटे हो? बताए तो आयन है, काम से आए बाटी। कौने काम से? हमें खुदई बतायो कौन काम बाटे? तो कुल चीज ये बताई। इही लागे, इही लागे घरे आओ। मने जवन कमवा करे आए बाटी, ओका कई के आइब कि तोहरे कहे आई जाब? कौने जगही बाटे, हमें बताओ। अरे यही तहसीलिया बाटी, काम बा तनी भर। तो उ जगहिया ठीक रही ना, मने एकदम बढ़िया बा ना उ जगहिया, बताओ तबे कुछ कहा जाए। अब देखो बाऊ, जवन हम जानित है बताइत है, ठीक तो बाटे उ। हाँ, हमरे लोग के हिसाब से तो बढ़िया बा, लेकिन देखो, देखो, घर में केहू को भनक ना लागे पावे ई बात पे। नाही, अभी घर में केहू को नहीं बताए बाटी, हमरे अलावा घर में केहू नहीं जानत बाय। हाँ, ललका भौजी हमसे पूछत रही, लेकिन हम बात भटकाई के चला आयन है। हाँ, देखो, बतइबो ना करियो, ओका बिना बताए आए बाटी हम। हाँ, उहै तब, मने घर वालेन के पता नहीं चले चाहिए अबहीं, नहीं तब बवाल होई जाई ही में। जब कंफर्म होई जाए, ओकरे बाद तब बताई जाई, नहीं, नहीं बताई जाई, कौन जरूरी है बाटे मेहरारून के ई कुल बात जाने का। कौन चीज ऐसन जौन हम नहीं जान सकित बाटी, आय? बताओ तो हमें। अरे, रिंकिया क अम्मा, ते कैसे यहाँ आई गए? तोका तो हम कहे रहन कि हम तहसीली बाटी, तो ते ताकत ताकत झाकत यहाँ आई गए। तोका रहाइस नाई रहला, जा घरे जा, हमार तनी भर काम बाय, अब हम आइत नाई बाटी, जा ते। तू हमें बताओ, यक्को दाई तू यहाँ आए बाटे, हमसे झूठ बोला कि हम कामे से जाइत बाटी। कौन चीज ऐसन यहाँ लई जात बाटे कि हमें बिना बताए लई जात है? हमरे बिना जाने, हमरे बिना इजाजत के कैसे लिहा उ चीजिया? काहे? तू जानबू तबई लीहा बच्चा ये। देखा, तहरे लोग एम्मे ना परौ ना। हाँ, नहीं तो ई हमरे घर का मामला हुए, सुलझाई लिया भाई। उसे हम पूछित बाटी कुछ। हम बाद ही में आइत बाटी, चल ते घरे चल। नहीं, कवन चीज लई जात है हमें ई बताओ, तब यहाँ से हम घुसकब ना, घुसकब नाई हम। अरे, एक जगह ही जमीन लई जात बाटे, वही तो बात हुआ तो बाय। और लियत किए बाय? अरे, बतिया जब हम करित बाटी तो लियत तो हम ही हुअब। हाय रे हमार मैया, अब बिना हमसे पूछे तोहार हिम्मत कैसे भई कि तू लिहाओ जमीन? आय, हमरे बिना इजाजत के। चलो तू घरे, घरे चलो तू पहिले। भैया, ये ना कहीं मेहररुआ तो कुछ ज्यादा ही मुँह छूटी बाय। बाप रे बाप, लिहाज नाम का तो कौनो चीजिया ही नाई बाय। यही के नाते तो बाबू, यही के नाते हम नाई बोलीला कुछ। जवन मन तवन करई जाए, हम ना बोले जाइत। हाँ, जाओ भैया, एतना के मुँह छूट हुआला, बताओ, छोट बड़ा का लिहाज ही नाई बाटे। हाँ, अरे तो अपने मन के करे रहीन, अपने मूड़ी पे चढ़ाए रहीन, देखत नाई रह्यो। जवन कुछ लई जाए, इनके मर्जी से लई जाए, इनके बिना इजाजत के कौनो चीजिए नाई लई जात रहा। अब मूड़ी पे चढ़ी बा, अब उतारे, अब उतरी हूँ। अरे भैया राम राम, हम ना कुछ कहै जाइत। अरे बाबू, कहि दिहे रहेन एक दाईं कि मर्दे मर्दे के बीचे में तू काहे बोलती हयू, आय? लेकिन कहत ही, तू चुप रहो, तूसे नाई बात करित बाटी हम। अरे बाऊ, हम कहेन ठीक बा, हम चुप रहित ह, तब से हम चुप्पइ होइ गएन, न बोले जाइत हम। अरे भैया, इतना मुंहझूठ इंसान से किया बोलही जाई? कान कैसे इनके घरा वाले सहत हिन बाबू, कैसे सहत हयो? ए बाबू, दुई जून का खाना हम्मे हमरे बुढ़िया के मिली जाए, बस एसे मतलब रहत है। इहीं आई के अबहिन बात होत रहा जमीनी खत्ती, हम कुछ नाई बोलेन, चुपाई मार के सुनत रहेन। और हम तो बाबू यह सोचत रहेन मनई मन कि ऊ काहे नाई आइस अबहिन तक। भैया, अरे कौनो चीजिया बिना पूछे अगर कई लियो ना, त मार के तहलका मचाई दिएली। अरे बाबू, मार के जीना हराम करे ही ऊ। अरे त जवन जवन चीजिया कहाइली ना, लइके आवैली नौका खत्ती। अरे बाऊ, काऊ बताई तुहें, काऊ काऊ करैली नौका खत्ती। हम कहेन करो, जब मुड़िया पर अब चढ़ी गई, अब उतारी ना ना पइबो। सहिए कहत हो भैया। चलो ठीक बा, हम जाई अपने घरे बाऊ, बेइज्जती कराई लिहन आपन हम। ठीक बा, ठीक बा, हमहू जाई देखी कवन डरामा हुअत बा हमरे घरे। काऊ, काऊ वहीं जाई के डरामा करे रहे, आय? का करे रहन, का करे रहन, आय? हमसे बिना पूछे तू कैसे करे हो, ई बताओ पहिले। तोहरे इतना हिम्मत होई है, हमसे बिना पूछे तू जाई के ले लियो है, आय? कैसे तू पूछे रहे हो? कैसे छोड़ा, हमसे काहे नहीं पूछे हो तू? मने तुहसे हम कुल बात ही बतावे लागेन, जवन कहियो तवन लाए के आवे लागेन, तो तू अपने मन के होई गए बाटियो, आय? अब यह कुल चीज तुहसे पूछ के करी? अच्छा, तो हम तुसे कौनो जोर जबरदस्ती करे रहन कि हम खत्ती नहीं लेके आओ, नहीं लेके आओ, आय? तू पहिले ही बताओ, काहे नहीं हमसे पूछो, आय? तमाशा ना देखाओ ललकी, समझ ले, नहीं तो हथवा उठी जाई हमार। तू का उठाइबो? हमार हथवा उठी जाई, समझो कि नहीं? अच्छा, तो उठा के देखाओ, देखाओ उठाई के हथवा, ते उठा के देखाओ अब। तो तू बोला, बोला करो वैसे और ना पूछो कौनो चीजिया हमसे, तब देखाओ। आई बाटे बड़ा अपने मन के बनाए आए बाटे। हाँ, अरे जवन चीजिया करो तो हमसे नहीं पूछबो तो कैसे पूछबो? जाओ तू एक दाईं लइके देखाओ का, तब देखाओ काव करी थई, हथवा तो उठबई करी हमार। लिया बताओ, और जगह लिया, बिना तोसे पूछे काव कई लेबे, हाँ? काव कई लेबे ते? घर तक सीमित रहो, समझियो कि नहीं? बहरे जवन केउ करत बाटे, तुहे ओसे कौन मतलब बाय? अच्छा, तो हम बहरे ना बोलिया? कैसे ना बोली? बोलब तो। हाँ, बोलब। जहाँ हमार काम परी हम तहाँ बोलब। तू हमरे ऊपर हाथ उठाए है, अब तू देखो, अब तू देखो, तू कैसे हमें मारे है, तू देखो। मने हमार माई दादा ये खत्ती भेजे रहनी है कि तू हमें मारो। आई हो हमार मैया, ये हमें मारत बाटे आज के, हाँ? लियो, तू लियो। ते हमें मारे है? तू अरे ये हम जाल ते हमें मारे? मारे ना नहीं, अबे और तू पइबो, हाँ? मने ये हमरे ऊपर हाथ उठाए है, पहले तू मारे हो, तब मारन है, समझो कि नहीं? अरे जुरुक पूत, हमार माई दादा रानी अस रखे रहीन हमें, ये हमें मारत बाटे। ए बाबू, चल, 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 यहाँ से चल, चलते यहाँ से दादा। अरे हमार मैया, कैसन पतोह लई आयन है हम दादा। अरे तू ही मुड़िया चढ़ाए रहो, झेलो अब देखो, हाथ उठावटी बाई आज कई। हाँ, चल यहाँ से चलते, चल, चल, चल दादा, चल। बुढ़िया आई हो हमार मजा लिए, हाँ? मजा लिए हमार आई है। अपने बेटवा के नाई देखती करतूत, हमरे ऊपर हाथ उठाइस है। तूसे तो हम बोले नहीं चाहित बाटी, समझी कि नहीं ललका? हाँ, हमार दिमाग खराब करो भरना। आज तक जवन हमें कहू हम सहन, हमरे आदमी कहू, हमरे बुढ़ऊ कहू, हम जवन कहू तवन हम साथ रहन। तू आज हमरे लड़का के हाथ उठाई थियो, हमरे लड़का के ऊपर आज तू हाथ उठाई थियो, जवने के ऊपर हम आज तक हाथ नहीं उठाए, ओकरे ऊपर तू हाथ उठाई थियो, आय? तो यनका नहीं देखी हो बुढ़ंचा नहीं के, हमरे ऊपर हाथिया उठाई है, तब तुहे नहीं देखा नहीं, तब आन्हर होई गए रहियो, मोतियाबिंद छाई गए रहा तोहे बुढ़ंचियो। ललकी अब ते ज्यादा बोलत बाटे, समझ लेते। काव कई लेबो, आय? काव कई लेबो? और पावे चाहत बाटे कि चाबो यहाँ से? ये बाबू, ते चल, ते चल यहाँ से, एकरे मुँह लागे कौनो जरूरी नहीं बाटे, चल, चल यहाँ से, चल। हाँ बाबू, ते चल, ते चल यहाँ से, ते जा, जा ते, एक ही रहाई दे दादा। हाय हो हमार दादा। अरे बपई, चल यहाँ से लइके चल रे, लइके चल बुढ़िया का, लइके चल दादा, चल, चल एकर रहाई दे यहीं दादा। हाँ, तो यहीं पर रहबै हम, केहू के डर नहीं पड़ाबा, समझो बुढ़ऊ, जा यहाँ से तुहूँ। तू अपने मन कई होई गई बाटी, और कुछ नहीं। अपने मन कई जवन कहाली ना, उहे होई गई बाटी। पूरा गाँव में गन्हान ना होती तब और काव काव करती तू। हाँ, आई बाटी घर का मालकिन बनाइए। हाँ, है दुई चार हथवा ना पहिले अगर लगाए होतिन, त तू ऐसा ना बोलती। हाँ, लेकिन अपने मूड़ी चढ़ाए रहिन वनहू, त झियला ही अब। अरे मूड़ी त नाई ना चढ़ी रहन बुढ़ऊ नहीं के, जा तू अपने मेहरारू के मूड़ी चढ़ाओ। हाँ। तोरे मुँहे लागे बेकार बाटे। जाइत बाटी तोरे मुँहे किया लागे चाहत बाए। ये ललका, यस तुहे नाई करे के रहा, लेकिन भाई बहुत गलत काम करी है तू अपने मर्दे प हाथ उठाई के। हाँ, अरे केउ अपने मर्दे प हाथ उठावाला दादा? आही रे हमार मैया, गलत करी है तू ललका, मानव चाहे ना मानव, बहुत गलत करी है तू। मजा लिया आए बाटी, जा यहाँ से तू चली जा। अरे ये हमरे प हथवा उठाई नु केहू के नाई बिलगान है, हम उठाई दिहन त तोहरहू लोग के बिलगाई गए। हाँ, जाओ दादा, अपन घर फुअरत बाटी तू और कुछु नाई। तुहे हर एक चीज का छूट मिला रहा, कुल चीज तुहे मिलत रहा, तो तुहे वह घमंड होई गए रहा, ना हमरे लोग से सुधे बोलत रहिउ, ना घर में सुधे बोलत रहिउ। लेकिन ठीक बा, अपन ही पाइबू तू कुल, कहूँ जाई नाई, हमहूँ जाइत बाटी अपने घरे दादा, हमरो इज्जत उतार देबू नाई तो तू। तो जाओ,